हरिया बहिनी होरी, हरिया मोटकी होरी अउती है, डंडा वंडा लइ ले अउती होइहैं। हरिया बहिनी होरी, हम चटकीला इके खटिवा के तरिया लुकियन, बतायो ना बहिनी होरी, बतायो ना। हमरिया बहुत डेर लागत है बहिनी, बहुत डेर लागत है। का बताई बहिनी, आज त हम अपने बिछाए जाल मा फंसी गएन। हम त सोचन ना है बहिनी, पूरे गाँव बवाल फैलाई दे, पूरे गाँव मा यहाँ। हाँ, सब मनई थू थू करिहैं। जत्ता इज्जत हुआत बनवारी जी के घर पर, जत्ता इज्जत हुआत ई मोटकी के पूरे गाँव मा यहाँ, वत्ता इज्जत मिट्टी मा मिल जाई। सब मनई थू थू करिहैं, थू थू। त हमका मजा आई, मजा। 5 किलो प्रसादो माने रहेन, हाँ बहिनी। मुदा का करी बहिनी, हमार त प्लानवै सब फेल होइ गा, सब फेल। बचाइ लिया बहिनी, बचाइ लिया बहिनी, अरे मोटकी से हमका बचाइ लिया बहिनी, अरे मोटकी से हमका बचाइ लिया बहिनी। बहिनी होरी ना बचइहैं हमका, हम जानित, हम जानित बहिनी होरी हमका ना बचइहैं, मोटकिन की तरफदारी करिहैं। कौनो बात नहीं, अपने आप का यहाँ बचाइ लेबे, खटिवा के तरिया लुकी रहबे, हियाँ हमरे घर मा ढूंढ ढांढ के चली जइहैं, ढूंढ ढांढ।